आज तो भइया व्यवस्था बड़ा टाइट है, आज कौनो बात है का? कुल मिलाइ के पुछही के परी, अपने मन से तो बताई नहीं मोटकी। लाओ पुछबे करी। ए झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा हो, लागत है कुछ बनावत वनावत ही का? ए झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा, कहाँ गयू भला भाई? सुनत ही हो? यही पे गुस्सवा लागत है, सुनत नाहीं ही तब उल्टा सीधा जब बोलित है तब कहिहैं तोहार बात नीक नाहीं लागत है। अब देखो एतना प्यार से बोलाइत है तब नाहीं सुनत ही, तो जौने अंदाज में सुनबो वही अंदाज में बोलाइब। मोटकी रे, ए मोटकी, सुनत ही रे? मोटकी भैंसिया रे, कहाँ मर गए रे, नाहीं सुनत है? का हुआ दहिजरू के पुतऊ, तोहे हैया माई हेंगा ले जाए, तोहे भगवती माई लूट खाई लिए, तोहार खटिया निकरे, का चिल्लात हो, मरा जात हो? अइसन है प्यार से बोलाइब तब तो सुनबो नाहीं। यही मेर बोली बोलत हो कि मुर्दा उठ के भाग जाए, और कहत हो हम प्यार से बोलाइत है। तोहार आदत न सुधरा है न सुधरी। अरे अब तू हमरे गलती मानत ही, आपन गलती तो मनबू नाहीं। 1 घंटा से चिल्लाइत है, "ए झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा," तब तू सुनते नाहीं हो, तब का करी? अच्छा छोड़ो उ सब बात छोड़ो, ई बताओ, ई आज व्यवस्था बड़ी टाइट लागत है, का बात है? अइसन है ना कि झिनकुआ के मामा आवत है। उ सार का करे आवत है? देखो जरन तो देवावो ना, भैया के हमरे उल्टा सीधा बोलो तो हम ठीक न खाइब। जब उ हमार सार हुआ तो बताओ काव कही? हरदम जब हुआ था तब जहरवे बोलत हो। जहर ना बोली तो बताओ का करी? अइसे अगली बार जब आए रहा तब संझक चौराहे पे जाए तो कहूँ समोसा खाए, कहूँ पकौड़ी खाए, कहूँ अंडा खाए, कहूँ आमलेट खाए, कहूँ ठंडा पिए, कहूँ जूस पिए। ओकरे बाद जब हम पैसा दिए लागी तो कहे, "रहै दियो जीजा, रहै दियो, हम स्कैन कइके पेटीएम डार दीत है।" ओकरे बाद जब डारे तो कान काव लिख के आइ जाए लाल लाल, कहे कि अइसन है जीजा, नेटवर्कवा नाहीं काम करत है, दइ दियो, अच्छा पैसवा तुहीं दइ दियो। 15 दिन अइसे हम्मे चूतिया बनाइस, तब एक दिन कलुआ का साथे लइ गेन बोलाइ के, तो कलुआ देखिस तब बताइस, कहिस, "अइसन है बड़के बप्पा, इनके खाता में पैसवे नाहीं है, इनसफिशिएंट बैलेंस लिख के आवत है।" और तो और जब जाए लाग है तो कुल अड्डा हमार जान गए, कहाँ कहाँ से हम सामान खरीदित है। जाए लागा 2-2, 3-3 हजार के सबके खिया उधार सामान लइके ओकरे बाद चला गवा। 15 दिन चौराहे पे हम नाहीं गएन, पैसा रहबे नाहीं करे, जाई चौराहे पे सबे पैसा मांगे। अरे ठीक बा, 100, 200, 500 खवाए दिहो तब तू ताना मारत हो। अरे उनके पैसा कमी नाहीं है भैया के, हमरे मौके पे नाहीं रहा, वही अलग बात है। हम चली आयन ना, यही के नाता पैसवा केहू धरे वाला नाहीं होई। हम जब रहत रहन तो हमही सब लाए लाए देत रहे, बोरा भर भर रुपया धरा रहत रहा हमरे। हाँ, हाँ, जानित है केतना बड़ा रईस है वह सब। जब गयन रहा तो छपरा प कराही नाहीं रहा, भुजिया चाउर खात खात उमर बीत गए सबके। अब बात पर अब कहित है नाहीं, हमें दान दहेज के कौनो लालच नाहीं है। साइकिल, घड़ी, रेडियो, तीन चीज के बात भय रहा, एक्को चीज नाहीं दिहिन रहा। भैया हमरे बम्बई से लावत रहे, रहिया म कौनो दहिजरक पुतवा उन्हें नशक दवाई खवाए दिहिस, वह बेचारू बेहोश होई गए, सामनवा कौनो लूट लिहिस, यही के नाता नाहीं दे पाए रहे। नाव बड़ा दर्शनवे छोट। अरे चूतिया बनावे वन्हे बनावे, जे ना कहूँ घूमे टहरे हुए, बनवारी के चूतिया बनावत है, दुनिया घूमे हैं हम। कौनो शहर बाकी नाहीं है कि जवन हम काड़े न होई। और नौकरी, नौकरी तो गोड़े में बाझत रहा। हम किहन नाहीं, हमें गुलामी नाहीं पसंद है केहू के। रहै दियो, रहै दियो, ढेर बड़ बड़ ना बतुआओ, सुनत सुनत कान पाका होई गए। केहू कहिए हमें मास्टर के नौकरी मिलत रहा, पकड़ पकड़ लगावत रहे, हम नाहीं किहन। केहू कहिए हमें अधिकारी बनावत रहे, केहू कहिए हमें फौज में लियत रहे, हम नाहीं गएन। अइसन है जवन हम्मे कहा को कहो, भैया के हमरे कुछ कहो ना। वह आवत है बिहान जाए के वन्ने खरती लड़की देखे, सीध कायदे से चला जायो, ढेर आपन वाली ना दिखायो। ई बताओ, हम काव चला जाई, हम काव चला जाई, बताओ तू ई। हम अपने दाई तो हम देखी नाहीं पाएन, अपने दाई गलत फैसला लइ लिहन, बाझ गएन, तो वन्ने खत्ती काव जाई देखे, जब हमार खुद के फैसला गलत होई गवा। फिर तू जहर बोलो, ज्यादा होशियार ना बनो, जितना तोहरे पास दिमाग है ना, उतना हमार हरदम खराब रहत है। ई तू बतैबू तब्बे हम नाहीं मानब। कल्हिया हम चौराहे पे के लौटा रहन, दुई जनी बहन जी बात करत करत आइन, हमरे गड़िया से टकराई गइन। कहत इनके देख के नाहीं चल सकत हो। ठीक है तो कहिन। काव ठीक किहिन, गड़िया रोडवा के बगलिया पार्क कइके फोन आइ गरा, हम बतुआत रहन। देखिहैं अपना नाहीं आइ के भिड़ जइहैं, फिर कहिहैं भैया देख के नाहीं चलावत हो, अँखिया फूट गए है। गाड़ी ठोके ठोकावे के बात किहो बड़के बप्पा तो हमें याद आइ गए। अमेरिका में एक्सीडेंट हुआ था तो कहा थे "ओ माय गॉड", और पाकिस्तान में एक्सीडेंट हुआ था तो कहा थे "या अल्लाह।" तोहरे कमी रहा, भगवान पूरा कइ दिहिन। और भारत में एक्सीडेंट हुआ था तो कहा थे "और तेज चलाओ सार, मर जाते तब्बे नीक रहा।" हाँ हो, बात में दम है। और तो और बड़की अम्मा, विदेश में अगर कोई कार खरीदत है तो उनके पड़ोसी पटीदार कहा थे "वाओ, नाइस कार।" कलुआ रहत है तो बचाए लेत है, नाहीं तो मरी जाई तब तक हम। अब अपने भारत में जब केहू खरीदत है तो उनके पड़ोसी और पटीदार कहा थे "हराम के आवत है साले के, ये न लीहे तब के ली।" बड़के बप्पा, कहूँ आइस वाइस नाई है? बहुत तेज लगन है आज हो। नाई है यार। एकर मतलब जानत हो का? तोहार व्यवहार कुशल नाई है। अपने आदत से बाज आओ, थोड़ा व्यवहार बढ़ाओ, संबंध बढ़ाओ सबसे। अब यार, घाई पे नून ना रगड़ते तो नीक रहा। एक तो तोहरे बड़की अम्मा दिमाग चाटे रही, अब तू आई गया हो, तू चाटत हो। मने देखत हो कल्लू भैया, एक्को बात माने के नाई राजी हुअत है। मने शादी ब्याह हुअत है यही दिन रात खरती? अरे औरत, औरत आपन घर दुआर सब कुछ छोड़ि आवत ही। हम मर्दे कम हुअत है? मर्दन का बड़प्पन देखो, आपन घर दुआर, खेती बारी सब कुछ एक अनजान महिला का सौंप दियत है। कलुआ, भले नेवता नहीं मिला है, जाते पता लगाए का कहाँ कहाँ शादी ब्याह है। अच्छा। हो कलुआ, तोरे मामा आई गए रे। आई गए सार पनौती, 15 दिन के पहिले नाई सार हीली। भैया, और कहो, हाल चाल ठीक है? आवे म कौनो परेशानी तो नाई भय? नाही बहिनी, कौनो परेशानी नाई। चरपहिया जब से लिहन, ड्राइवर नाई मिलते, मोटरसाइकिल उठाई थ, साइकिल से चल देत है। छुच्छे हाथ झुलावत चला आए हो, इहो बताई दियो। और जीजा तो वैसे को वैसे रहि गए। जानेउ नाई, हम हेलीकॉप्टर खरीदे वाला रहन, लेकिन यह सोच के नाई खरीदेन कि बहिनी तोहरे फोन करा करत ही, कहत ही कबो टमाटर ले आओ, कबो धनिया ले आओ, कबो चाट ले आओ, कबो चाउमीन ले आओ। तो यह दिक्कत से कि हमेशा साला पार्क कहाँ करब। हमरे तो हँसी लाग जात है। जीजा अबहियो नाई बदले, वैसे हैं जैसे भगवान बनाइन रहा। अरे भैया, का बताई, ये अपने आदत से नाई बाज आवत है। कल्हिया हमरे पटीदार एलईडी टीवी लाइन 32 इंच के, यही गए 42 इंच के खलिया डिब्बा ले आए। अरे उनके सबके चेहरा 12 बजा रहा है। कल्हिया पूरा दिन केहू आई नाई हाल चाल पूछे, नाई तो बस रोज पूछत रहीन, "अरे बड़की जिज्जी, का करत हिउ, खाना वाना खाइउ कि नाई?" ई तो कुछ नाई हुआ बड़की अम्मा। कल्हिया बड़के बप्पा गए रहे बैंक पैसा निकाले, विड्रॉल भरिन, बैंक वाले कलमिया सुतरी में बांधे रहे, ये का किन रिफिलिया निकाल लाए, कहिन हमसे होशियारी बिल्कुल नाई। अरे तो भैया, बहुत कलम गंवाए हैं हम। जब जब बैंक जात रहन, केहू न केहू मांग लिए कलम, "हे भैया, दे दो, विड्रॉल भर ली।" अब वो विड्रॉल भरें, ओकरे बाद भीड़ में हेरे लागी, मिलबे नहीं करें। बहुत कलम गंवाए हैं भैया ऐसे में। दीदी, ते ऐसे तिया दुबरान है। देखो सार जहर बतावत है। का रे सारे, तोरे दिनौनी तो नाई हुअत है? जाओ बहिनी, तू तो झुराई के एकदम लकड़ी होई गई हिउ। अखिया चेक कराई लियो हे सार, हमें लागत है तोहरे दिनौनी होई गया है। जीजा, कल्हिए गए रहन डॉक्टर हियाँ, डॉक्टर एक ठो नोट देखाइन, कहिन केतने के नोट होए देखो। तो हम कहेन डॉक्टर साहब, यहाँ कम फरियात है, बहरवा निकर के देखित है। बहरिया निकरेन, उजाला महिया देखेन 2000 के नोट, चला आयन, डॉक्टर हेरा करें। बहुत हरामी हो साले, बचपन से। बहुत आगे जाओगे, कोशिश तो यह है। भैया, झिनकू के बप्पा अब्बे आपन आदत सुधार लिए तो हमें कौनो परेशानी नाई है। ई तो नामुमकिन है। फिर जहर बोलिस। मामा, कुछ लाए नाई हो मिठाई उठाई? अरे भैया, एक जगह ही रुका रहन खरीदे के लिए, बर्फी चेक किहन, बहुत साला चीनी डारे रहा, वह नाई लिहन। दूसरे दुकान पे गयन, वहू चेक किहन, वहू बहुत मीठ रहा, नाई लिहन। तीसरे दुकान पे गयन, चौथे दुकान पे गयन, ऐसे चीखत चीखत हमार मन भर गए, हम नाई लिहन। ऐसो कमीना इंसान यह धरती पर है। हम कहन दाम देब तो नीक सामान लेब। ऐसे नाई तुहें एक मिलब्बा बरिस रहा। अरे तो हमें हमार गलती रहा? नाही तब केकर गलती रहा? मटर समोसा मंगायो, पूरा खाए लिहो, जब थोरेक बचा माछी मार के वही में धई दिहो। फिर अंग्रेजी झारे हो, "इसमें तो मक्खी पड़ी हुई है, मैं फूड विभाग में तुम्हारी शिकायत करूंगा।" और जब वो सीसीटीवी कैमरा आपन चेक किहिस तो माछी मार के ओमे डारत तुहें देखिस, खूब कूटिस। फिर कुल मिला मिल के कूटिन। अरे तो का अब, चोर चोरी करी तो एक ना एक दिन तो पकड़िन जाई। वाह रे मामा, है बहुत कमाल का है। भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लगा, कमेंट करके जरूर बतावें। वीडियो लाइक और शेयर जरूर कर दिया करो। और जे लोग चैनल पे पहली बार आए हो, गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। बाकी आप लोग के इतना प्यार और सपोर्ट मिलत है, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।